हे कलानाथ का नानी हे, तो कहो हियाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ जल्दी से। हे पांड़े, खबरदार होइ जाओ तू, जउ हमरे बप्पा का तू बीच में घसीटे कोशिश किहो, तो अब बात बहुत ज्यादा बगड़ जाई। दई दिहन है ओका प्रेम से हुरव बैठ के, अब बिना मतलब के चिल्लायो ना। जवन तू ई बनाए दिहु है, तेका एकर नउवा बताइ दियो हम्मे। जौने एका खाए के बाद जब हम मरी, और ऊपर जाई और जमराज हमसे पूछे कि काव खाए के मर्यो है, तो नाव बताइ देई वन्हा। अरे रमवा क मर्जी, इहै खनवा हम खायन, तहार पूत बाटे वाय खाइन, दुठू मजूर खाइन, मन है कौनो दिक्कत नाई भई। अब तू एका खाए के मरि जाबो, आय? इतना गड़बड़ तो नाई बना है खाना। ए, तोहार बाप कलानाथ तुहैं कुल विद्या पढ़ाइन, जबान तो दिहिन 1.5 किलोमीटर लंबी, जौन कतर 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 24 घंटा रुकहिन के नाव नाई लियत है। सारा उखमज, सारा ऐब पढ़ाए ठीक कइ दिहिन, खाना बनावे नाई सिखाए पाइन ना तुहैं, हाँ? ई खाना हुए कि माहुर हुए, इतना तीत खाना बनत है, या कह कौर मुँहमा धरन है, कनपटी से धुआं निकलत है हमरे। तोहरे नाई कौनो अंदाजा है कि मिर्चा नून केतना डारे के चाही खाना के अंदर, हाँ? दोबारा फिर एक दाईं समझाइत बा तुहैं पांड़े, हमरे बप्पा का तू बीचम न लइके आओ, नाई खाना दाना गा जहन्नुम में। अब्बा तुहैं हम मनई बनाए त छोड़ब का बताई देइत है। अतरी मेहरारू के जाय करौ, मैं खाना बनाए देहे तौन मुँहमा नाई दे जात है। अब हम बोल देई तो हमरे सारा गलती। ए, बताओ हम एका तू तनिका भर रियफ पाई जात है तोहरे बाप, तो चार बहल्ला पठाई देत है, हियाँ मोहरे तक आके हमें धमकावत है भाई। हैं? अब तै चाहे जवन कुछ फूंक बार देबे, हम कुछ न बोली। यतना नाई दबान बाटे गजोधर पांड़े, उनका चुरकी उरकी नाई दबान है। अबहिं कही था कि सुधर जाओ तू मनफैला देवी, नाई बहुत भारी बवाल होए लिखत है आज। नहीं, नहीं, तो हमरो चुरकी नाई दबान बात तोहरे तरे। एक बात हमरो सुन लियो तू यही लागे। जब तो हमार कहा तू करबो, हमार फरमाइश पूर करबो, तब तो तुहैं हम ढंग से खाना दाना बनाए दियब, और ना करबो तो ना दियब। यही कुल खाओ तू शांति से बैठ के। मने आज हम महीनन से इनसे चिरौरी करी था कि खिड़की मा दरवाजा मा पल्ला लगवाए दियो। बवंडली जब होत है तब अपने वही खिड़की मा की झांका करत है हम्मे, लेकिन यक्का सुने तैयार नहीं है, बयाज बहत है इनके। जब तो तू हमार कहा करबो, हमार फरमाइश पूर करबो, तब तो तोहरे मन के खाना दाना हम बनाए दियब, और जब ना सुनबो तो यह कुल खाओ जौन मिला है। हमें लागत है कि आज कुछ होई के तो रही। एक बात का जान लियो मनफैला कि मेहरा मर्द कबो कबो मर्दात है, और जब मर्दात है ना तब आन्ही आवत है, आन्ही। आज वह आन्ही आवे के लिखत बा यह गाँव के अंदर। नहीं, नहीं तो आई जाए, हमहू कुछ डराई तो राइत नहीं। जवन कुछ आंधी आफत बवंडर तूफान आवे, कुल आई जाए आज। नैहर दिनवा, हे नैहर दिनवा सारे, ले लाठी लइके आओ तब, लइके आओ जल्दी लाठी। लाठी लइके आओ तो भैया, लाव इनके सारा भूत उतार दे आज हम यहीं। बाय बप्पा, तू लाठी वाठी हमसे न मंगाओ बप्पा, बस तू मार पीट के चला जाबो और तोरे पाछे अम्मा हमें धुन डरी है। हम लाठी वाठी न लाए पाइब, जौन कहे तौन साफ, तू अपने जाए उठाए लियो। तै सारे हमरे लड़िका हुअस, हाँ? बताओ ई, तै हमरे लड़िका हुअस कि मने कहूँ अंते से आइस है? हमें संदेह है, पक्का संदेह हो रहा है हमें यह बात पर। भाग जाए से, हमरे निगाहे के सामने दूर हो जाना। एक बार पहले तोर मोर्चा छोड़ाई, ओकरे बाद इनसे निपटब। अरे लड़िकवा से का अंगिरात बाटे? जाओ कौनो अपने बरबरिहा से बाजाओ, जवाने मनई से। मतलब हुमक दिया सारा गर्मी बहिरे डरिया आवे तोहार। आज हमरे हाथे कत्ल हुए लिखत है यह घर में। तोहार कौनो करनी अस बिलगात नाई कि तुहें हम छोड़ देई। अरे तो रहो, हम फोन कइके अपने भैया का बुलाए लियाइत बा, ओकरे बाद देखी थे कि तू हमार कत्ल करत हो कि वो तोहार हड्डी तूरत है। रुको। अब यह आदत तोहार हमें नाई नीक लागत बा तनिको भर। हमार तोहार बतकही हुआ रही है तो हमसे बतुआओ ना। ई भैया भौजी का का बीच में खोंस देत हो धई के तू। रुका भी, रुक जाओ, ना मिलाओ का सारे बौरहा कहीं हम। काहे मने सारी गर्मी बहिरे निकल गया तोहार? हाँ, वहीं तक बड़ो गरजत रहो तू, अब गरज के देखाओ। ना, ना, डरान वरान नाई है गजोधर पांड़े, रत्ती भर नाई डरान है। कहने का मतलब ई है कि जैसे चार दिन के बाद त्योहार ओहार है, अब उन्हें तो अभी यही लगा रे का करे बलैबो। जब हमारे तुम्हारे बीच में निपटारा हो सकता है, तब ससुरारी तक बात पठाई जरूरी है? हैं? का जरूरी है? तू घर में पर्दा काहे नहीं लगवायो? हमें यह बात का जवाब दियो। मने अब बमंडली अपने खिड़की मा से रोजे हमें झांकत है, वो तुहें नीक लागत है? हैं? पर्दा काहे नहीं लाग हमरे घर में? फिर उहै बौरहपन वाली बतकही किहे है। अरे कबो 10 रुपया बचावहु के बारे में सोच लीन कर कि हरदम खर्चवै धइ के हूले रहबे तैं। कौनो हम बिल्टी थोड़ा धरे हन जौन खर्च होबे नाहीं आवत बा। खेती किसानी के रुपया हो बड़ी मेहनत से आवत है, और एक एक रुपया खर्च होत है तो जान लो हमार परान डंडिया जात है। नहीं तो हम अपने भैया का बुलाए लेइत बा, या तो वह दाम खर्च कइके पर्दा लगवाए देहैं, और नहीं तुहसे दाम लइके पर्दा खरीद लइहैं। ए दादा, काहे नहीं माने के तैयार हस तैं? उ सार बौरहा बावड़ा में एकदम मतिमंद है सार, ओकरे अकिल बुद्धि कुछ हइये नहीं, खाली जंगरे जांगर ओकरे देहिया भरे में है। अब उ सार कुछ सुने के तैयार न होई तो ओका न बुलाओ। अब पर्दा वर्दा में का करे रुपया फूकबे, जब खिड़की में दरवाजा लाग है, अब पल्ला लाग है, कुल जतना चौखट घर के अंदर है, तो वहन पर्दा में रुपया का करे खर्च करी, तो सीधे खिड़किये बंद कर लियन कर। तुहूँ बड़े गजब मनई हो पांड़े जी, केतना सुमकत आदमी हो तू यार, हाँ? मैं बताओ, 1000-2000 के पर्दा खरती दुगो परानी आज महीना भर से झाँव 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 किहे रहत हो, आखिर कब सुधरबो तू, हाँ? अब इतना धना का करबो तू नास भनई के, कफन एक साथे जाई कुल रुपयवा? हाँ हो पांड़े जी, जैसे 1000-2000 रुपया के संकट हुए तो कहो हम दइ देई रुपयवा, तू लाइके पर्दवा लगवाए दियो, यही खातिर काहे जुद्ध छेड़े रहत हो हरदम? बा काका, तू बात का समझत हइये नाहीं हो। जैसे बवंडली हमरे घर के अंदर ताक झांक लगाए रहे, हमसे कई दिन से शिकायत करत रही, बकिर हमने उस पर ध्यान नहीं दिया। अबहीं तीन रोज पहिले हम बवंडली के मेहरारू का देखा हूँ, बड़ी सुन्नर मेहरारू है काका, एकदम छरहर शरीर, गोरहर गोरहर, का नैन नक्श है कि देख लियो तबियत हरियर होइ जाए। तो यही लिए हमने सोचा कि जब बवंडली हमरे घर के अंदर झांक रहा है, तो क्यों ना हम उसके घर के अंदर ताक झांक शुरू कर दें। तो हमने तत्काल प्रभाव से ताक झांक प्रारंभ कर दिया है काका। अब हम्मे अपने घर में पर्दा लगवावे का जरूरत है? बवंडली का 27 दफा गर्ज होई तो अपने घर के अंदर पर्दा लगवइहैं, वह लगवाए लेहैं, हमार खर्चा बच जाई। तो बात का समझाओ। पांड़े जी, तू सही में चुरई क झुरवा हौ, एक दाईं नाहीं, चार छह दफा चुरई क तुहैं झुरवाए गए रहा। मने अबहीं तक तो हमें डाउट रहा, लेकिन आज पूरा भरोसा होइ गए। मने तोहरे सबके हँसी लागत बा यह बाती पर, हाँ? ई हँसे वाली बात हुए? हमरे पीठ पीछे हमरे पड़ोसी के साथे इतना लंबा चौड़ा गेम खेले के तैयारी में है ये। रुको, रुको, आज तुहें जो हम हैरान गदहा अस न मारन, तो हमहूँ कलानाथ का बिटिया नहीं। रहो तू। अरे नहीं मनफैला, तुम बात का समझ नहीं रही हो। जैसे तू इतनी नीक है, इतनी सुन्नर हो, इतनी कार्यकुल हो, सब नियम धर्म को मानने वाली हो, जब तोहरे साथे वो गुस्ताखी कर सकत है, तो आखिर हम बदला न लेई वनसे, हैं? हम जो बदला न लिए तो भगवानो न माफ करिहैं, हमें दंड मिलेगा इसका। और बदला के मामले में गजोधर पांड़े का केउ सानी नाहीं है पूरे क्षेत्र के अंदर, बदला भर नाहीं छोड़ते कौनो कर्मे। बात का समझाओ तू मनफैला, तू इतना नीक बाटियो। अब बताओ, इतना आचार विचार तोहार है, व्यवहार भी इतना बढ़िया है, इतनी सुन्नर बाटियो तू, और तुहें केउ देख के चला जाए? हैं, बस देखे तो चले भरे है, ताक झांक कई के देखे, यका तो गजोधर पांड़े नाहीं बर्दाश्त कर सकते, चाहे कत्ल कर दिए पड़े का खरती हमें। कत्ल कर दिए होते तो हम एक बार का बर्दाश्त कर जाई, बकिर तू उनके मेहरारू का काव समझ के देखे गयो और तू ओकर तारीफ कर रहे हो, वो हमरे समाने, कि तोहरे इतना हिम्मत कैसे आई गई? अब तू इतना सुन्नर बाटियो, जब भगवान तुहें इतना नीक रंग रूप दीन है और तकदीर के सितम से तू हमार मेहरारू होइ गए बाटियो, तुहें हम इतना मोहाइत है, तो ओकर माने ई थोड़ा बाकी संसार के बाकी मेहरारुअन से हम नफरत करे लागी? ई गलत बात है मनफैला। जैसा जब भगवान कौनो सुन्नर चीज बनाए के यह धरती पर पठावत हैं, तब यह उम्मीद में पठावत हैं कि यका सब जब देखी तो ओकर तारीफ करी, भगवान के तारीफ करी, उ मनई के तारीफ नाहीं हुअत। जैसे हम भगवान से बैर कैले, ई नाहीं संभव है मनफैला। बात के गहराई समझाओ। केहू से नफरत करे मतलब भगवान से नफरत, और भगवान से नफरत कई के हम दुनिया में रहब कि उजह जाब? हाँ, ई बात तो पांड़े जी का सही है मनफैला, तुहें ये पहर रिसियाए नाहीं चाही। हाँ मनफैला, जैसा सुन्नर और जवान मनई का कब्बो रिस करहिन का नाहीं चाही। रिस केहे से जवान मनई जल्दी बुढ़ाए जात है। तोहरे इतना सुन्नर चेहरा पर झुर्री आई जाए, हम एका सपने में नाहीं चाहित। यही नाते तू रिसही न पड़ो, तू बहुतै सुन्नर है। अब यही मेर सुन्नर बनी रहो जब तक हम यह धरती पर बाटेन, हमार यह आखिरी ख्वाहिश है। सब्जिया तीत रही कि दलिया, ई बताओ। जाए मन थोड़े घिउ लाए के डार देई, तो वही कुछ खायो हइये नाई। इहै तो हम कहबे रहेन, जाओ फट से घिउ लइके आओ, डारो एमहन दुई कौर खाई, भूख के मारे हमार करेज काँपत है। आ तू बार बार बच गयो पांड़े जी, नाहीं अब्बे हैरान गदहा यस पीटा जाते हो। तोहरे सबके रहत जब हम पीटा जाई, तब तोहरे सबके जिंदगी का का अर्थ है?